आप सबका अवधी भैया का नमस्कार। आज हमरे साथ एक युवा अवधी प्रेमी हैं, जौन अवधी के क्षेत्र में कार्य कर रहे हैं। बड़ी बात है, काहे से अवधी हमरे अवध क्षेत्र की भाषा है, घर घर की भाषा है, घर घर में बोली जात है। और अगर युवा लोग हमरे साथ जुड़िहैं, तो अवधी का बढ़ावे में ज्यादा वो रही, ज्यादा आसानी से हम लोग अवधी का विस्तार कर पाएंगे। तो इनसे हम बात करी थे, अजय सिंह जी हैं। अजय सिंह जी, आपका हम स्वागत करी थे और पहले आप अपने बारे में कुछ बताओ। जी, हम अजय सिंह नाम है, अयोध्या के रहे वाला ही, लखनऊ में रही थे। तो अवधी भाषा के लेके थोड़ा बहुत अपन जौन भी कोशिश बा करत हई कि नवा पीढ़ी, युवा पीढ़ी जुड़े, काहे कि ज्यादातर नवा पीढ़ी जौन बा अवधी भूल चुकी बा। एक जनरेशन के वजह से, रोजी रोजगार के चक्कर में एक पीढ़ी पूरा प्रयास किहिस कि हमार जौन लड़के हैं या तो हिंदी बोलें, तो खड़ी हिंदी बोलें या तो अंग्रेजी बोलें। तो नई पीढ़ी जौन बा उ कटि गई बा, लेकिन अब उ अपन जड़ खोजत बा। जौन लोग रोजी रोजगार के चक्कर में हियाँ से अवध छोड़ के बाहर निकल गए, उनके लड़के अब अपन जड़ हेरत है कि हमार माई दादा कहाँ के रहे, का बोलत रहे, कैसे बोलत रहे, उ जाना चाहत है। तो एक उनके पास कोनो तरीका ना है, तो हम इंस्टाग्राम से एक पेज बनाए ही, जे पर हम अवधी साहित्य, अवधी भाषा, अवधी लोकोक्तियाँ, ये सब चीजें जैसे ना आजकल लड़के इंस्टाग्राम पर ढूंढत है, वह रूप में बनाए के उनके सामने प्रस्तुत करे कोशिश करते ही, ताकि नई पीढ़ी जुड़े, जाने। अगर ओकर रुचि एक दाएं बनी गए, तो वो अपने आप खोजी, पढ़ी और अवधी से जुड़ी। आपके मन में यो विचार कैसे आवा कि अवधी से, काहे से आप युवा पीढ़ी के प्रतिनिधि हो, तो कैसे मन में विचार आवा कि अवधी में कुछ कीन जाए? जैसे अवधी के तो अब घर जैसे फैजाबाद है, अयोध्या है, अयोध्या राम के है, तो राम का चरित्र तुलसी मानस, तुलसी जी मानस इतना बड़ा चरित्र लिखिन, और मानस इतना बड़ा चरित्र, इतनी ग्रंथ, अबहीं हमें ना लागत इतने ओकरे टक्कर के ग्रंथ पूरे विश्व इतिहास में लिखा गया। तो जब जौने भाषा में इतना समृद्ध इतिहास है, वो भाषा अगर अपने क्षेत्र से भूली जाए लागे, तो कष्ट का विषय है। तो हमहू को कष्ट भवा, हम कोशिश किहन अपने तरफ से का कर सकी थी, तो एक कोशिश किहन वेबसाइट बनाए के कि जोड़ा जाए लोगन से। देखे हम वेबसाइट पर के नहीं जुड़ते, काहे कि वह इंस्टाग्राम पर शिफ्ट हो चुका है, नई जनरेशन इंस्टाग्राम चलावत बा, फेसबुक चलावत बा, सोशल मीडिया पर शिफ्ट हो चुका है। तो हम प्रयास किहन कि वह जहाँ है वहीं पहुँच के उन्हें अवधी बोले, जाने, समझे, सिखावे कोशिश की जाए। तो आपका कौने नाम से आप पेज बनाए हो अपन? आप कुछ मोबाइल पर हमका दिखा सकत हो? आपका मोबाइल अगर पास में होए, जी, जी। तो एक बार आप यहीं पर सामने ऐसे दिखा दो कि कैसे आपका पेज है। जी। तो लोगन का जैसे पता चले, काहे से आप जौन बात कह रहे हैं कि आजकल का युवा मोबाइल पर है, मोबाइल देखत है, तो जैसे कि अगर मोबाइल के माध्यम से लोगन का जोड़ा जाब आसान है, यो अजय सिंह जी की अच्छी एक सोच और परिकल्पना है। तो ये अपन पेज आप एक बार एक खोल के अगर दिखाइयो, का नाम है, कौने नाम से वो पेज है? आखर युग नाम से। आखर युग नाम से आप एक बार सामने दिखाओ कैमरा पर। तो ये इनका एक पेज है, आप थोड़ा सा आगे करके दिखाओ। तो देखो, आखर युग के नाम से अजय जी अपन पेज बनाए हैं। कितने फॉलोअर हैं आपके? जी, अबहीं मौजूदा समय पर 2646 हैं। 2646, मतलब 2500 आपके फॉलोअर हैं। और जी। कितने दिन से आप काम कर रहे हो? जी, हम बनाए हैं फरवरी से, लगातार पोस्ट डालब हम मार्च से शुरू किए हैं। कितनी पोस्ट अब तक आप डाल चुके हो? लगभग अपना हम जोन अपना बनाए ही, लगभग 70 पोस्ट हम अपना बनाए ही, बाकी कुछ लोगन के कोलैब करे ही, जोन अवधी क्षेत्र पर काम करते हैं उन लड़किन के। हाँ, हाँ। एक मंच दे कोशिश किए, जोन अवधी कवि है, उनके कविता भी ये हियाँ डारे कोशिश करती, ताकि अवधी में जोन रचना होत बा, ये डर से ना हो कि कहाँ प्रकाशित होए हमार किताब। और जोन आखर युग रखे नाम बा, ई पहले प्रयास ये रहा कि प्रकाशन हाउस बनावा जाए, जहाँ अवधी के साहित्य छापा जा सके। लेकिन चूंकि जब अवधी में लिखा जाए, तबे छापा जाए। तो यही हमारा इंस्टाग्राम से शुरू करे ही कि लोग जनिहें, और नए पीढ़ी के जोन कवि लोग हैं, उनसे हम लगातार पर्सनली रिक्वेस्ट करी थी कि आप और कुछ अवधी में लिखें। अगर लिखें, तब यह डर से ना लिखें कि हमार छपे ना, तो छपे के मारा कि ये अबहीं फिलहाल सोशल मीडिया के रूप में प्रकाशित हो जात बा। भविष्य में अगर ईश्वर साथ दें, तो ये प्रकाशन के रूप में आपके सम्मुख रहे और अवधी के जोन भी साहित्य है, सेवा करे के कोशिश करें। यो जौन आखर युग जौन आप बता रहे हो, इंस्टाग्राम पर जौन आपका पेज है, यो का फेसबुक पर भी है? जी, फेसबुक पर भी है, लेकिन फेसबुक पर उतना नहीं। यह जौन चीज हम इंस्टाग्राम पर आई, वह सेम चीज फेसबुक पर रहत। तो फेसबुक पर तो जैसे युवा पीढ़ी के हिसाब से बना है, तो युवा पीढ़ी इंस्टाग्राम ज्यादा चलावत है, फेसबुक ना चलावत। तो युवा पीढ़ी इंस्टाग्राम पर ज्यादा जुड़ी है। तो ये आपकी बहुत अच्छी कोशिश है और सबै युवा जौन लोग फेसबुक देखत हैं, जो इंस्टाग्राम देख रहे हैं, अजय जी से जुड़ सकत हैं और अगर वे अवधी के बारे में कुछ जाना चाहत हैं, कहा चाहत हैं, लिखा पढ़ा चाहत हैं, तो ये आखर युग पर जाएं। आखर युग इनका पेज है, ये पर भी अजय जी से बात करें, उनसे जुड़ें। और बहुत हम आपका बधाई देत है, शुभकामनाएं देत है। तुलसीदास जी की जयंती आ रही है, तो पखवाड़ा आवे वाला है, ओमा एक आप पुण्य का काम, एक बढ़िया काम कर रहे हो अवधी बढ़ावे का, तो आपका बहुत बहुत शुभकामनाएं। आप सबका, अवधी भैया का एक बार फिर से नमस्कार।